हाय रे बेरोजगारी। का कहा है? I love you. पगलाई गया का एकदम? हम शादीशुदा ही, हमरे पास पति यहाँ है और एक बॉयफ्रेंड ऑफिस में रहत हैं और एक बॉयफ्रेंड पड़ोस में है। अबे कल हमारे बॉस प्रपोज करेन है, उनका हम मना नहीं कर पाए। और हाँ, एक स्कूल में है, सीरियस मैटर चलता है। देख ले, अगर कहूँ एडजस्ट होत हो तो एडजस्ट कर लिया। अजी सुनत हा, हियाँ आवा, इहे बिकनवा उतार दे तो हमार हाथ छोटा पड़ता है। देखा, जबान से ट्राई कर लिया। का कहा? आज एक ठो दोस्त के शादी है। नाम ना ले, बराती में जाएगा। नाही, हम सोचत है काव पहन के जाई। पेटीकोट पहन के चला जा, जो लपर लपर करे है। पहले के विद्वान सही कहे हैं कि मूर्ख के मेहरारू ना एकदम सुंदर और सुशील होत है। तोका हमार तारीफ करे के सिवा कोनो काम हुआ है? मतलब हम मूर्ख ही? उठा चला। कहाँ? शॉपिंग करे चला, नहीं तो हम चलब ना। ए, हमका इतना अच्छा लागत ले जाए तोका। अच्छा अच्छा कुछ नहीं लागत, जो सामान तो उठाए के चाही। आज 8 बजे कुत्तों के रेस है, हमका हुआँ जाब जरूरी है। तोसे ठीक से चलन नहीं बनते, चला हर रेस लगावे। अक्सर ऐसा कहा जाता है कि पति परिवार के हेड माना जाते हैं। लोग भूल जाते हैं कि पत्नी ना परिवार के गर्दन होत ही, जेमू गर्दन मुड़ावत ही ना, वही भूल जाते हैं। नाच रे पतरकी नागिन जैसे, नाच रे पतरकी नागिन जैसे। पता है कितना बढ़िया बनाता है? भाग जा, नहीं साले के मेहरारू छिटवा हम ना जाबा, जा। नहीं, जा, हटा, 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 जा, भाग जा। गाब जानती है? अबे हम कहाँ गा बाटी? जा। ये नहीं कि यहाँ बार बार साले लुबुर लुबुर करे आ जाता। अबे हम ना उनके सामने। का कहू ये कहाँ? अच्छा लागत आ लौंडवा। हम जाते ही घरे हो, जाते हैं। चला चली, चला चली। चल बे। चला जा, थोड़ा थोड़ा और खेल ले होलिया। और का खेलबू अब? तोरे साथे बहुत मस्त लागत है। खेले में? हाँ। हमें सतो लागत है कि कैसे सतो लागत है? लागत है नहीं साथे, लेकिन नाम तो लागत है। ना है तो नाम मान लिया जा। केस पैदरे आवत हा, गाड़ी से ना आ पाया हा? तुहिन तो कहे रहो कि धीरे धीरे से मेरी जिंदगी में आना। केस पहुड़ा हा? आज हमार खोपड़ाई गरम भया है। जा देखा पड़ोस वाले के यहाँ ठंडा तेल मांग लावा तो। वह सब ना देई हैं। और वह सब एक नंबर कंजूस हैं। जा देखा अपने अलमारी में रखी है, लेके आवा तो। वह सब कंजूस हैं, तू कंजूस। अक्सर ऐसा कहा जाता है कि पति परिवार के हेड माना जाते हैं। लोग भूल जाते हैं कि पत्नी ना परिवार के गर्दन होत ही, जेमू गर्दन मुड़ावत ही ना, वही भूल जाते हैं। का नहीं काहे हमरे मोबाइल से फोनवा ना लागत है, रिचार्ज खत्म हो गया का? वाह, एक ठे मुर्गा आवता है, फांसी हो का है। ओए हीरो, रुका तो। का बटे? हमरे मोबाइल में रिचार्ज खत्म हो गया, डला द्या। अरे तो हम तहार आसी कहे जियो वाले के जमाई।